ठंड ठंड बहुत बाटइ मौसम यहाँ, पेड़ के नीचे नदी बहुतइ बढ़िया छाँव बाटइ। हाँ, तब तक एकर माई कुल कमवो कइ होई। हाँ, जब तक लइके जाबा यहीं रहब, आ यहीं जात है अब्बे कपड़ा बिछाई के, यहीं खटिया बिछाई के, चद्दर उद्दर डाल के यहीं सोइब यहीं। हाँ, झिनका के अपने यहाँ हम खेलइबो करब। ना रे भैया, ना रे, ना रे बाबू, तोर माई काम करत होइहैं, हाँ, ना रे अब्बे, यहीं रह, यहीं खेल, अब्बे साथे चला जाई, हाँ। कर फोने आई के देखी तो। हेलो, हाँ अम्मा, हाँ, हाँ, हाल चाल ठीक बा, बाहर आपन तू बताओ। हाँ, हाँ, एकदम ठीक बाटे, यही हमहू आई पेड़ नीचे ठंडा है। हाँ, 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 अम्मा कटिया दइया होई गए, कुल ठीक ठाक से काम वाम होई गए। हाँ, आपन बताओ, हर सब ठीक ठाक है? अरे अम्मा का भाई, गाँव में के कुल शादी वादी निपट गए, कुल अच्छे से ठीक ठाक से होई गए ना अम्मा? हाँ, अरे भौजी नइहरो तो शादी वादी पड़ा रहा। हाँ, हाँ, अरे चला ठीक है, हो जाए। हाँ। अरे राम हो राम, ललवा हमार नदिया में जात है। अरे राम हो राम, बचाओ, दौड़ो बचाओ। अरे राम हो राम, ई का होई गए? अरे ई का होई गए? कैसे हमरे गोदिया में से चला गए नदिया में? अरे दादा रे दादा। अरे राम हो राम, हमरे ललवा नदिया में चला गई। बड़की जिज्जी, तू एतना फोने बतुआए में बिजी रहू कि हमार ललवा नदिया में चला गई ना, तुहैं एतना नाई नजर आए। अरे दौड़ो, दौड़ो, भाई बहन दौड़ो। अरे दादा रे दादा, ई का होई गए? अरे ई का होई गए? अरे बड़कनू दौड़ो, हमार बबुआ रोवत हईन। बचाओ हमरे बबुआ, कई नदिया में गिर गए, अब्बे डूब जाई हमार भैया, बचाओ बड़कनू। अरे हाँ ललकी, अरे हम जाइत है कूद के लाइत है, लाइत है अपने भैया कई। अरे हमार बेटा आई गन, आई गन, तोहार पापा आई गन बड़के, तुहैं कुछ ना होई। अरे ले ललकी पकड़, पकड़ बबुआ पकड़। अरे हमार लल्ला हो, अरे हमार भैया। अच्छा, ये हम्मा एक बात बताओ, ये कैसे पनिया में चला गए है? हाँ, कैसे चला गए? छोट है लड़िका, हाँ, अभी 1.5 साल का है, और तोहरे सबका नाई जिम्मेदारी हुए कि एका सही से लइके नदी के किनारे बैठे क्या तरीका है? और अगर बैठो तो काहे नहीं देखभाल के बैठो सब जनी, आय? अब बताओ ले, अब लड़िका कुछ हो जात तो? अरे झिनकुआ का पापा, हम लिहे रहन गोदिया में, और एक्के ठो फोन आया है, अम्मा का फोन आया है, बतुआते रहन तैसे कान कैसे झिनका चला गए नदिया में, हम जानी नाई पाएन। बड़के जिज्जी, तुहैं कुछ पता है कि अब्बे हमरे लाल के होई जात तो हमार का हुअत? हमरे तुरंते हार्ट अटैक आई जात, हम मर जाइत, हमरे लाल के कुछ होई जात। इतनी गैर जिम्मेदार तू है, हम जानत नाई रहन है। आइंदा अपने लाल के हम तुहैं दे नहीं सकित। तू हमार जेठान हो कि का हो, अनभला सोचत ही हमार। तब तो हमरे बेटवा के लाई नदी के तीरे बैठ गई, हमार बेटवा चला गई, अस तू फोन में बतियाए में बिजी होई गई। अरे ललकी, गलती होई गई है हमसे, हम जान बूझ के नाई करेन है, तोसे ज्यादा हम मानित है त अपने लाल कई, तुहसे ज्यादा हम परवाह करित है, लेकिन गलती हमार होई गई, फोन आई गई, अब बतुआए लागेन, अब वही में होई गई गलती हमसे, ई चला गई कान कैसे नदिया में। ऐसा ना मोटका, मन कहा थे तुहैं तो घर से निकाल के बाहरे कइ दी, तू अब परिवार में रहे लायक नाई हो। हाँ, बताओ हम अपने भाई का का मुँह देखाइत? हाँ, का मुँह देखाइत? ऐसन कारनामा किहू तू, हाँ? तू जिम्मेदारी पे तुहैं सौंप गए रहा कि तू लाई के लल्लक देखो, झिनका कई, और तू ओकर नदिया में डुबाई दियत रहू है। कामचोर है ये है, सोचबू घर का काम ना करे पड़े, लड़िका ले लियो चल दी बैठी। अरे तो लड़िका बा लइके आओ तो लड़िकवा सही हिफाजत तो करो, हाँ? तहार देवरनिया काम करत ही तो बिना लड़िकवा पकड़े थोड़ी ना कर पइहैं। और लड़िका अगर पकड़ू तो काहे ना जिम्मेदारी से? अब बताओ, तू जब नदी रहा तो तुहैं या बैठाई के नाहीं रहा, जानत हो इतना चंचल बा झिनका, या तुहैं जिम्मेदारी रखे के नजर, अब फोन आई गई, यस की तोरे गोदी में से गिर के उ नदिया में चला गए, तू जानी नाहीं पायू, ई कौनो बात हुआ थई? लड़िका पे डंडा काटे लाग गई, तहार दिमाग सही हो जाई। अरे का भाई रे मोटकी ललकी कुल मिना है यहाँ भीड़ लाग बाय। अरे उ गौवा भर में डंका पिटान बा कि फलाने के लड़िकवा डूब जात रहा, ई लड़िकवा तो गोदिया में लिहे है, कौनो दहेजक पते झूठे बताए के गइन हमें। अरे अम्मा झूठे नाई, सही बतिया हो, हम दीदी के दिहे रहन है, काम करत रहन हम, हम कहन दीदी लिहे रहो, और दीदी के दिहन की लल्लक लिहे रहे, और ये आई यहीं बैठी और फोने बतुआए लागी, लल्ला हमार नदी में चला गइन। अम्मा बहुत अच्छे करम करे रहा हो कि हमार बबुआ बच गइन है। और नाहीं तो इतना झिन का लड़िका नदी में कैसे रह जात है? हाँ बताओ, कैसे रह जात है? उ तो कहो भगवान आइके बचाइ लिन, खड़ा होई गइन। सही रे अम्मा, ई मोटकी इतना गलती काम किहिस है। यका जब झिन का लड़िका लिहे रही तो यका फोने में इस तरह बिजी होई गए, हाँ, कि लड़का चला गए नदी में, ये जानी नाहीं पाई है। और लइका सोटा यका पीट डारे, मना कहते घर से निकाल दे यका। हाँ, ई घर में रहे लायक नाहीं है। अरे हमार बबुआ रे, हमरे बबुआ के लाओ, हम्मे लाओ। हमरे बबुआ के, हमरे ललना के, हमरे लगे लाओ। आज के बाद हमरे लल्ला के तोहरे लोग परछाई नाहीं पइबा, परछाई नाहीं पइबा। तोहरे लोग बहुत गैर जिम्मेदार है मोटकी। मोटकी तो दुश्मनी साथ दिस जैसे कि एकरे देवरानी के लड़िका हुए। हाँ, अपने अपने बेटवा खान दूसरे के नाई लड़िकन के समझत है। बहुत स्वार्थी औरत है ई, खाली अपने लड़िका के समझत है। बताओ ले, कमचोरियो करी, कमो नाई करी कि कमवा नाई अच्छा है, लड़िकवा अच्छा है। लड़िका के लइके यहाँ वहाँ बहि जाई और लड़िका के हिफाजत नाई करी। राम हो राम, अब अगर कुछ होई ग होत हमरे लल्ला के, नदिया में गिर गए रहा, अरे हमार बबुआ हो, तो ऊ अच्छा करम करे रही होबे हमें कि तू लौट के आइ गया हमार बबुआ। बताओ ले, हमार हीरा चला गए नदिया में। अइसन रहा कि ना हम कमचोरई करत रहन है और ना हम गैर जिम्मेदार ही। संजोग होनी का केहू बदल नाई पाई। हाँ, हमार गलती रहा इतना कि हम फोन पे बतुआनन, लेकिन हमार कौनो इरादा नाई गलत रहा कि बबुआ कुछ होई जाए। बबुआ के हम बड़की अम्मा होई, लेकिन कब्बो अइसन नाई एहसास भई कि बबुआ हमरे ही लगे रहा थे 24 घंटा। अगर इतना गैर जिम्मेदार होई तो इतना बड़ा हम ही किहेन बबुआ का। अइसन है जीजी, एहसान नाई कइ दिहू, तुहसे एको काम हम लेत नाई रहन है। कहत रहन हमार बबुआ खाली देखो, ओकरे बाद भी बबुआ के नाई देख पायू है। ई बताओ दीदी, अगर हमरे बबुआ के होई जात कुछ तो अब हम का मुँह देखाइत? एकर झिनका का पापा तो हमें मारी डरतिन, कहतिन तू अपने लड़िका से बढ़ के तोरे लिए काम है, तू लड़का कहूँ भेज दू और काम करे लागू। बताओ ले का हुअत, आय? कि तभी तो नाई कहित गलती से होई गए ना। बताओ ले आज काव से काव होई जात। ललकी, कहे चाहे जौन कहो, अब जस हमरे ऊपर ला गई, लेकिन हमार कौनो इरादा गलत नाई रहा। अब तो लल्ला के अपने खेलावत रहने कि ठंड बा यहाँ पे आवल नीचवा। अब फोनवा उठाऊ तो नाई देरी भई, कान कभी भाग गई लल्ला हमार, हम जान नाई पाए। अगर ये हमरे जाने में हो तो हम थोड़ी ना इस करे हुई। कौन हमार दुश्मनी लल्ला के साथे है? हम लल्ला के जान से बढ़कर मानी थे। अइसन है मोटका कि तू अब खेलायू ना लल्ला के, छू ना, तू छुए लायक नाई हू। हाँ, तू अइसन काम कइ दिहू कि अब तू छू ना लल्ला के, जान लिहू। और रही बात है अम्मा, तोहार बात ही कही, तो हमार अइसन कौनो इरादा नाई रहा। हम अपने झिनकुआ से कम नाई मानित लल्ला कई। जो करत रहन तो वाह वाह, ये गलती होई गई तो दुनिया भर के बुराई होई गई। अरे हम बुराई जान के नाई लेके आ रहन है, हम तो सोचन कि कुल जगह ये लूह ये तपत बाटे, तो ला पेड़ नीचे लल्ला क सोवाई, इहे सोचत रहन। उ कान के रेंग के चला गई, लड़के लड़के हुए, रेंग के चला गए, उनमें हमार कौन गलती है? तो सब जने हमार आरोप पे आरोप लगाए जात हो। अइसन है मोटका, चाहे जौन तू सफाई देव, लेकिन हम अपने लल्ला समझौता नाई कर पाइब जुड़ी बात से। तू अगर लापरवाही ना किए होतू, फोन ना उठाए होतू, तो ई जनतू तो कि लल्ला हमार कहाँ है, कहाँ नाई है। आ इतना बड़ा लड़िका चला गया रेंग के, तुहैं देखाई नाई पड़ा, सुनाई नाई पड़ा। यस महतारी के बतियाई में लग गई तू। दिन भर लिहे रही मोबाइल मोटकी, दिन भर। अब मना कहते मोबाइलिया वोबाइलिया कुछ के बहाई दी, न मोबाइल रहे और न जीव का जहमत हो। ई मोबाइल अच्छो चीज हो, बेकारो चीज हो, जीव का झंझट होई गा बाटे। जैसे तनी भर फ्री होइहैं, तुरंते मोबाइल ले लेइहैं, मोबाइल देखे लगिहैं। हाँ, और मोबाइल देखे की नतीजा हो कि लल्ला आज नदी में गिरिन है। अइसन जौन होई के होई के, लल्ला हमरे हमरे हाथे में आई गइन। अब केहू जनी छुए नाई पइबो, केहू जनी। अब अपने लल्ला के हम 24 घंटा लिहे रहबे। ई जान लियो, तोहरे सबके छुए नाई पाई। जौन घटना तोहरे सब आज करवाई देत रहो कि हमार लल्ला हमसे दूर होई जातिन। बताओ, हमार लल्ला नदी में गिर गइन तो लोग जान नाई पायो। बताओ ले, आज के बाद मोटकी ते कहूँ लइके जाए ना, जाए ना कहूँ गाँव में। हाँ, अरे काम बदवा कइले, लेकिन लड़िका इम्पोर्टेंट है, लड़िका पहिले देखे। हाँ। देखो भाई बहिन, जानबूझ के हम गलती किहन नाई, गलती होई गई ना, लेकिन दुनिया समझी नाई, केतनो सफाई दिया भाई। ये कहिए पटीदार हो, पटीदारी कितना देख पाई, लेकिन भाई बहिन हमरो गलती है आज। अगर हम मोबाइल में ना बिजी भए होई तो हमार ई नौबत नाई आवत, लल्ला हमार नदी में नाई जाए पाए होती। तो भाई बहिन आप लोग फोन से दूरी बनाए रखो, मोबाइल में इतना ना लीन हो जाओ कि लड़के पड़के देखबे ना करो। मोबाइल अच्छी चीज हो, बेकारो चीज हो। हाँ, तो यही नाते भाई बहन मोबाइल से जितना भी बच्चन के तो एकदम मोबाइल ही ना दो, एकदम मोबाइल से दूरी बनाए रखो। तो भाई बहन अगर हमारा वीडियो अच्छा लगा हो तो हमरे चैनल के सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलिए और लाइक कमेंट जरूर करिए।